जा भैया, कैसे सूतल है ई मोटकी? ए मोटकी! चिल्लाती हइलू बूढ़ा, का गोहार लगाए हइलू? इतना जोरी काने में बोला जात है? ठंडिया में नींद लगल रे मोटकी तोरे, आय भैंसियो? काहे नाई नींद लगल बूढ़ा? नींद लगल तबे तो सुतल है। दिना भर सुतले रहबू? काहे नाई सुतल रहब? घाम निकरल बा मोटको, घाम। जा देख ला बहरवा केतना तेज घमवा निकरल बा। दुनिया घर के मनई छत पे, दुआरा पे अपने बैठल है ना, घमौनी करत है, तोरे नींद लगल बा मोटको? कब से गोहरावत हईली मोटकी, ए मोटकी, मोटकी, लाव खनवा, नाई सुनत रहलू है? सुन ले होती तो लेके आउती ना बूढ़ा। आइली है नी रोब जनावे, सूते नाई दी है। वह दिना तोर भैया आइलन है तो कपड़वा लेके आइलन है, जौन कुलिन खरती देहले? नाही। दे दे कुलिन के, मांगत रहलिन है कुल। नाई देब बूढ़ा, तोरे नैहरे से आइल रहा खिचड़िया, जौन दे दी, मलकिन भइलू। अपने नैहरे से तो कहियो आवाला नाई, दूसरे के नैहरे से आवाला तो सब तत्ता जनावाला। इतना दिन शादी बियाह भइले होई गइल, लेकिन कहियो देखली नाई कि बुढ़िया घर से तिहारी आइल। भैंसिया, तू हमके ताना मारत हइलू, हमार भैया नाई लेके आइलन? कहिया तो नाई आइल बूढ़ा। ते हमार हिसाब लेबी रे मोटकी, ते हमार हिसाब लेबी कि आइल कि ना आइल? हमार बुढ़िया कहियो तनवे ना मारिस, ते हमके ताना मारत हई। मारब त बूढ़ा मारब, नाई लेके आइलन तो कहब ना, एमे ताना वाली कौन बात है? हो देखा भैया, ई हमके कहे लायक हो गइली है। हमार बुढ़िया कहियो कहबे नाई करिस खिचड़ी खरतिन। ए दादी, ए दादी! का रे दहिजरक पुतवा, ते का चिल्लात हइले? मामा आए, मामा आए, खिचड़ी लेके मामा आए। कौन मामा आइलन रे कलुआ? चला देखाई, पापा के मामा आइल हइन। तार भैया दादी, तार भैया आइल हइन। झुटकावत हवे रे कलुआ ते हमके? झूठ नाई बोलत हली दादी, चला देखाई, भैरवा आइल हइन। अना आइल होखिया तब रे कलुआ? आइल हवे तब तो कहती हईली, झूठे थोड़ी। चला, देखत हईली, दहिजरुक पूते अगर ना लेके आइल होइए ना, तब तुमके वहीं पटक पटक मारब। मारबू का दादी, जब लेके आइल हइन, चला देखाई। दीदी, पा लागी। खुश रहा, खुश रहा भैया, खुश रहा। और का भैया, जरा हाल चाल? बहुत दिन के बाद अइला है हमरे किहे। हाँ, का करी दीदी, नाई आए पावत रहली, घरा रहल होती तो अइबे करती, घर ही नाई रहीला, जनबे करेलू हमन के ड्यूटी कहाँ रहाला। हाँ भैया, जानी ला, तार मेहररुआ रहल होती तब्बो ठीक रहा, तो नही चली आउती, लेकिन ओनहु नाई रहेलिन, सब जनी सथवे रहाला बाहर में, तो का कही। ललकी, ओ ललकी, दखिनाही, ओ दखिनाही, का करत हईली? तनी पानी लेके आता, तोरन के मामा आइल हइन। ले आए, पिछवे खड़ा हईली, पिछवे हईली अम्मा। हाँ अम्मा, पनिया लेके हमहू खड़ा हईली है। ले आओ, ले आओ पनिया। पनिया ना पियावा दीदी, चलत हईली अब घरे, नहीं तो लेट हो जाई। पनिया पी के अउते हईली, यही चौराहा पर रुक के पानी पियली है, वहाँ से आवत आवत पियास लग गईल रहल है। चला भैया, आई गईला हमरे लिए, उतने बहुत बा। ई तो बुढ़िया के भैया हमसे हमरे भैया ले ढेर सामान लेके आइलन है। हई बोरवा खनिया के दे दा, बोरा नाई बा दीदी घर, तीन बोरा नाई तो यहीं रह जाई। हई देखा, एक ठुम चाउर बा बोरा भर के, और पूरा सामान बा तिहारी के, ले ला और खनिया के दे दा तीनों बोरा। हई देखा, बैगे में तार सामान बा, दोनों में कपड़ा लत्ता हर एक चीज बा ओमहन, जौन चाही जौन, दोनों बैग भरल बा तहार। ई कुल के कौन जरूरत रहल भैया, ना लेके आइल होता बाबू, हम अगोरत रहली खाली तूके, तू चली अइला ना, मुँह में करिखा लग गइल बहुत जनी के। ऊ केकरे मुँह में करिखा लग गइल दीदी? का भइल, केहू कुछ कहत रहल का? हाँ बाबू, हमके सब ताना मारत रहली है, एक ठो मेहरारू रहली है, सब नाई। कवन रहली हो, बड़ी निकी ताना मारत रहली हो, ओकरे नैहरवा से रोज सब पहुँचल रहला। अरे भैया, तू नाई जनबा, का बोलाला, कहत रहली है ना कि तोहरे नैहरवा से खिचड़ी उचड़ी आवेला नाई रे, ओकरे नैहरे से आइल रहल है, तो हमके ताना मारत रहल कि तोहरे नैहरवा से केहू लेके ना आवेला, तोहरे भाई कहियो पूछबे नहीं करलन। ओके बतौलू नाई कि हमरे सब रहाला नाई, सब बहरे रहाला घर बारू से, न त लेके आवेलन। का बताई भैया, ओकरे मुँहे कौन जरूरी बा लगल भैंस सिए। अच्छा चला ठीक बा, ढेर बात कही नाई। ई जौन कपड़ा बा ना, तीनों डिब्बा में तीनों पतोहन के दे दिया, और जौन ऊपरा वाला बा जरी कढ़ाई बा, ओके तू ले लिहा। आज पहली बार आइल है ना दखिनाही अम्मा के खिचड़ी। लेकिन बड़ा दिलदार हवे इनके भैया, बड़ा सामान लेके आइल हवे देख। हाँ जिज्जी, बड़ा निक हवे इनके भैया। ई जरी के साड़ी का करे लेके आइला है भैया? ई हम ना पहिनीला, हमें देखला कहियो पहिरत? पहिन लिए, पहिन लिए दीदी, नीक लगी। हम ना पहिनब, लेके चल जा, अपने मेहरारू के दे दिया, पहिन लेई। ए अम्मा, मत भेजवावे साड़िया, हमके दे दिया, हम पहिन ले, तुमके ना नीक लगल त। गदहियो, अब देबे करब। ले जो भैया, ले जो, ले साड़िया लेके चल जो। लेके आइल नहीं तो दीदी लेके जाब नाई, रखा, पहिनिया कहियो, शादी बियाह पड़ी तब पहिन लिया, केहू के रोज रोज ना पहिने लू। हई केकरे घर के लइका हवे? अरे वो हमार नतिया हवे, नतिया, दखिनैया के बेटवा हवे, छोटकी पतोहिया के। ओ देखा, तब तो हम पहचानी ना पाइली, हम तो जानबे नहीं करत रहली हैं कि लइका हवे सन। हम लेके अइबो ना कइली कपड़ा उपड़ा। जा, चला बाबू, खरीदवा दे चौराहा पर से। नाही मामा, नाही, रहे काहे दियल जाए कपड़ा उपड़ा? का खरीदवा देबा? जौन ले अइला बहुत ले अइला। कपड़ा बा उन्हन लोगन के। हला बाबू, तब पैसवे ले ला, आपन ले लिहा कपड़ा उपड़ा, जौन मन कही जौन ले लिहा, ठीक बा?